एक और शब्द देखो, अदाया। ये लागत है कुछ माया वाया मेर के कोनो शब्द होई, लेकिन अदाया बिल्कुल अलग है। लंका कांड में ई चौपाई आवत है कि साहस अनृत चपलता माया और भय अविवेक अशौच अदाया। अदाया दया से है कि जेकरे दया न होए, जेकरे मन में दूसरे के तकलीफ देख के तकलीफ न पैदा होत होए, जेका पीड़ा न पहुँचत होए, जेका दूसरे के कष्ट से खुशी मिलत होए या न मिलत होए तो कोनो फर्क न पड़त होए, तो ऊ अदाया है, ऊ अदाय है। ओकरे दया भाव हइये नहीं है, ओकरे मन में कुछ नहीं है। बहुत कड़े हृदय वाला मनई होई ऊ कि जेकरे दया न होए मन में। अभी रावण और मंदोदरी के बातचीत होए और जोने में मंदोदरी रावण से कहत ही कि तू सीता के लौटाए दो, काहे कि राम से न लड़ो, कोनो फायदा नाहीं है, नुकसाने होई, तो तू सीता का लौटाए दियो, यही में भलाई है। तो रावण मंदोदरी का लगभग डांटस, कहिस कि महिलाओं का उनके सोच उ दोष और दुर्गुण होए और उ उनके बात पे बहुत भरोसा करे के नाहीं चाही, काहे कि मेहरारू जोन बोलत ही, ओमा सोच के कमी रहत है और बहुत ज्यादा निर्दयता भरी रहत है। उल्टा आरोप लगाइस मंदोदरी पे कि मंदोदरी निर्दयी है, मंदोदरी अशौच है, मंदोदरी अविवेकी है, जबकि मंदोदरी ओका कहत है कि यह कुल करे के जरूरत ना है।